अपने दादा गड़िया दे देते। हट सारे ने के गड़िया। अरे, उ तोरे दादा के मोटरसाइकिल के बात करत है यार। ई यार। तनके गौर से देखा, बदल गइल स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया। बेलना पकड़े वाले हाथे में मोबाइल रे दैया, बेलना पकड़े वाले हाथे में मोबाइल रे गोरिया। दोनों बैलवन से कहन ना कि लइ जाए भैंसिया कहिया तलवा में नहवाए आयो, और गोबरो कहन ना लइ जाए बहाए आयो। देखी तो काव करे थे सारे। अरे बाप रे, ये देखो सारेन कहिया, ई तो गोबरा ओबरा छितराए भैंसिया। दोनों मिला सारे पता नहीं कहाँ चला गए, देखातो नाहीं। ई तो भैंसिया गोबरा ओबरा छितराए। सारे कहाँ चला गए? यह सारे दोनों मिला बैठा है, मोबाइल में व्यस्त है। ई सारन के ना दोनों मिला शादी तय करवाएन। ई कहाँ सारे 1 घंटा से व्यस्त है? ए सारे लुआ, उठो रे। ए ससुरी, ए भगचनरा, भगचनरा रे। का भा बप्पा? तोरे कुल का देखात उखात है कि नाहीं रे? का बप्पा, अब यह कुल करवइबो? भैंसिया ऐसे खड़ी, जिया एकदम गंधुआई, गोबरो छितराए। बता, बड़के नहीं बुलाओ, देखते हो? ए बड़का सारे, ए भगचनरी, ए सारे। ए दादा, का भवा? बहिर बहिरी का रे? आई का? कहाँ लाग रहा थी मोबाइल मार दे? कहूँ नहीं दादा, एक ठो का ना है, पढ़ाई के बारे में डिस्कस करते हैं। पढ़ाई के बारे, काम वाम देखात है कि नहीं? काम वाम? हाँ। कौन काम? तोहरे दोनों मिला के समझाए गए ना कि भैंसिया के लइ जाए के तलवा में यहाँ नहवाए दिहो। और एक मिला का कहे ना कि गोबरा लइ जाए खेतवा में यहाँ पाथ दिहो। काहे नहीं लइ गयो रे? हाँ? दादा, का हुआ? अतना कुल्ले पढ़ाई लिखाई का है, बीए, बीएससी, एमए, यह गोबरे उठवाइबो? तै का मुँह लटकाए रे? तहूँ बोल। दादा, ई बताओ। हाँ। बीए, बीएससी, एमए कुल कराए दियो है, अब कहा तो गोबर बहाओ, भैंस नवाओ, यही करा जाए अब? हाँ। तोरे दुइ जने ई कुल नाहीं करबो, तब का करबो? तोरे दोनों जन के चक्कर में यहाँ 2-4 लाख रुपया तोरे सबके पढ़ाई में यहाँ उड़ाई दिहेन है। अपने मालकनी के दुइ चार चीज बेच के नौकरी ओकरी लगावत रहे, तब्बो नाहीं लागा तोरे सबके नौकरी। तो एका कुल नाहीं करबो, तब का करबो? हम ई बैठी थे, और देखी थे, और दोनों जने, एक जने नहवाओ, एक जने गोबर पाथो। हाँ। अरे ठीक है दादा, जाओ तुम बैठो, जाओ। हाँ, देखी थे, ठीक है दादा, जाओ। हाँ, बैठी थे, देखी थे, हाँ। हाँ, जाओ, आराम से बैठो, हमरे भैंस का नहवाई। हाँ, ठीक। गोरी गोरी गोरिया, बाली बा उमरिया, पतली कमरिया हिलाई के, आँख मारे बबुनी धसाई के, आँख मारे बबुनी धसाई के। ए बन्नीलाल, बहुत गाना वाना गावत हो। का गिरधारी, कहाँ? अरे हम वही का आए रहे यार, हम बरतिया नाहीं जाए पाइबे। बा यार, दिमाग ना खराब कर, कौनो गउँवा में हइयो ना है यार, दोस्त तहीं अकेल है, तो ना जाबे तो अच्छा ना रही यार। तो यहाँ का कंडा धरत रहे हो? हाँ, ये कंडवा है ना यार, देख कुल रतिया में बदरी उदरी घेरे रहा ना, गरजत उरजत रहा। हाँ, हाँ। तो कुल कंडवा अंडवा ते में मून ऊन दी ना तो कहूँ भीग उग जाए, बौछार उछार आवे तो। अच्छा, अच्छा। हाँ ना तो। तो हम कहत रहन कि ना जाब यार। ते बरतिया जाए, कुल ना कहो यार, जाग ना जा, नहाओ अभी नहाए ना, हो आई थे नहाए वहाए के, तब चला जाए, हाँ? बा, मोटरसाइकिल हमार बप्पा लइ गए कहूँ यार। या देखो, मोटरसाइकिलिया बप्पा लइके चला गए। तोरे सहारा हमहू तैयार रहेन यार, का हाँ, हाँ भर लेन ना कि अइबे। तो कहा थे मोटरसाइकिलिया ना, ऐसे यार, ऐन मौके पे ऐसे धोखा दे दिए तो अब यार। तो का करी यार, कहूँ इमरजेंसी काम आइ के लेके चला गए। चल, एक काम करी ना। हाँ। ना हुए तो चलिए, ओकर मांग लिया जाए। केकर? बुधैया मंगरुआ के। हाँ, तुअर दोस्त में साथे पढ़ते रहे हैं, हाँ। सके दे दिए अभी। होइ सकत ना है। उ दी, हमें यकीन है, ओकरे ऊपर भरोसा है हाँ, कि दोनों मिलके जमा ज्यादा है, होइ सके दे दिए। हाँ, ना कैसे ना दिए, एक्के सामनो चाहे जोन मांगे तो एक्के जबनिया में दी तो उनने सब काम, समझियो? चल कही थे हम ना। ठंडी में बहुत कंडा उठाए उठाए दिए हो बारह का। तब उतना अपने बाबूजी से चोरी हम दिए ना उनने कंडा। हाँ, मैं बैठ के तापा ते ना देखे है ना? ले ले जात रहा भर भर के। देख, इतना ऊंच कंडा रहा, और इतना तो खाली हमने सबका दे दे, चोरा चोरा ले दे दे के पूरा कंडौरा खाली कर दिया। इतना कंडा ठंडी हम तापी नहीं, नहीं मर जाते ठंडी से वही सब। चल, अच्छा। चल। हे गिरधारी। हाँ? कही थे ना? हाँ। खाए में कसर ना रखे, बहुत डेंजर वीआईपी शादी हुअत है। हाँ? अरे तो वो बड़ा आदमी है यार, तो वीआईपी नहीं हुआ। एक मारा तो हम कही थे कि चल चाहे जैसबे, ना तो हम ना जाते हैं। समझे? हाँ। किसिम किसिम के खाना रही, टूट के रतिया खावा जाई, ओकरे बाद चाप के आवा जाई, सोई जावा जाई। अरे, वो एक महीना से कहे रहा दोस्त। हाँ, वह तो कि चले के बरतिया चले के। वह बतिया ना यार। देख, अगर केउ ना ज्यादा रिक्वेस्ट करत है ना, बारात वारात के, उनके बारात जावा जात है, और केउ अगर मुँहा छू लेते है, "बरतिया चले खाए", तो नाय गयो तो नाय फर्क पड़त है। वो देख, जहाँ मिलत है, जहाँ ये कहत रहा कि "बरतिया चले के यार, बरतिया चले के।" अरे तो भाई का तो माना तब यार, नाय चलबो, नाय चलबो तो बहुत वो हो जाई। लेकिन एक बात सुनी। का? हाँ, गड़िया अगर ना दिए तब का करबे यार? अरे तो ऐसे बहुत जमत है, दीबे, तुअर दोस्त हो जाने। नाय दिए तो बहुत बुरा हो जाई हो, जान लो, आज से दोस्ती उस्ती मने आधा कंडोरा खाली कइ दियो, तुम्हें गड़िया ना दे। ए बुधई, ऐसे खड़े रहबो कि गोबरा बहाइबो? गोबरा? हाँ। हम गोबरा बहावे खातिर ना पढ़े लिखे ना है। हम ना पढ़े लिखे इनका, हम गोबरा बहाई? नहीं, हम भैंस का नहवाइत है, आ तू गोबर बहाओ। के हम एका खातिर ना पढ़न के गोबर बहाई। ना, भैंस का हम नहवाई, गोबर तुम्हें बहावे के पड़ी। ना, तो हम कुल ना जानते हो। काम ना जानत हो? गोबरा तू ही बहाइबो, भैंसिया हम ही नहवाई। हम भैया भैंस का खाई नहवाइबे, गोबर ओबर हम ना बहाई। भाई कुल का हम जब देखी ते जब लड़ते ही रहा। अरे पन्नी लाल कहाँ उभराए पड़े हो? पन्नी लाल? उभराए कहाँ पड़े? पहले आपन तोरे कुल हाल बताओ, काहे लड़त हो हरदम तोरे कुल? ठीक है, पन्नी लाल। ये दादा कही गए भैया। सब बढ़िया है दोस्त, आपन बताओ। कहाँ दोनों जने चौड़ियान हो एकदम? अरे, एक ठो काम से आना, तोरे कुल काहे इतना लड़त हो बे? बे, अरे दादा, एक ठो काम दे रहा। हाँ। अब दादा हमरे कहा थे गोबर। तो वो तो हमहू देखे तो बहुत तरस लागत है हमरे, तोरे कुल का देख के ना, हमार करेजवा रेजवा ऐसे मुड़ के ऐसे निकर गया होता बहरवा। अच्छा। अरे, अरे इतना इतना पढ़ाई की। वह तो यार पन्नी जब निकर के स्कूल जात नहीं कुल स्कूलवा, तो इतना घमंड से जा रहे हैं कि देख हमार बप्पा हमें पढ़ावत है एमबीबीएस, लेकिन आज बेचारे कुल गोबर उठावत है। वही तो। और हमरे कुल का दिया अंगूठा छाप, हम 5 तक पढ़े नहीं वो यहाँ सरकारी विद्यालय में। हाँ, हाँ। हाँ, लेकिन चाप के घूमा जाता है, चाप के हर बार बारात में तो कहाँ उपराए पर, ऐसी कैसे? हाँ? ऐसी कैसे? एक ठो काम से आए ना। कौन काम? हाँ, अपने दादा गड़िया दे देते। हक सारे ने के गड़िया। अरे, उ तोरे दादा के मोटरसाइकिल के बात करत है यार। ई यार, एकर दिमाग से लागत है, पढ़ाई के साथ साथ खत्म। अच्छा, ये बता। गलत समझ गया। हाँ। गड़िया ना है, मोटरसाइकिलिया कही थे तो यार। ये बोलना कि मोटरसाइकिलिया चाहिए मोटरसाइकिलिया ना है, कहा तो गड़िया सीधा मांगत हो। सीधा गड़िया भड़की ना इंसान। गड़िया तो सब कहा थे बे, गड़िया यहाँ सब गड़िया तो कहा थे अपने अवधी भाषा में। और का? चल। तो तेका गाड़ी चाहिए? हाँ, गड़िया चाहिए बे, दे देते यार, बारात जाएगा। मंगरू? का बा? दादा तो हमें सबका गड़िया चला दिए थे तो ना। है, हमें तो नहीं लागत दे दी। हमहू नहीं लागत। अब उते चाहे जस भैया करा दे गड़िया हमें, बाकी और कुछ ना जाने। तोरे कुल के नसीब में तो लिखा ना है बरबरात, बस खाली है गोबर पानी तोरे कुल धो धाओ। तब का करा जाए? बिलगात है ना कि कहूँ खेत वेत बेच के जाए, नौकरिया देवाई दिए, लेकिन वो पूरा लेके जाइए उठाए के सीनों लाद के। का करा जाए यार? अब ओका कुल हमसे ना है, थोड़ा फैमिली मैटर है भैया, हम बोलबे तो तोर दादा हमको बहुत बुरा भला कही। ए, दबाओ यार जल्दी। गड़िया दबा दे, हमरे जाए तो बारात बप्पा हुआ है, बैठा है, उनसे बतिया अभी नहाबो नहीं किया। दादा से बतिया करित है। हाँ। दे दिन तो ठीक है। दे दिहिन ना। इतना कंडा ठंडी में दिहन है तोरे सबका, जौन चीज मांगे, जौन दिहन है कि नाहीं दिहन है? हाँ, कंडा। आधा कंडौरा ओकर खाली होइ गए, तोरे सबका इतना कंडा जलावे दी इसी ठंडी में। हाँ, कंडा एक जबान पर दियत रहन जौन सामान का रहे तोरे सब। हाँ, पन्नी लाल। अब तोरे घरे लेडीज ओडीज तो कौनो है ही ना कि कंडा, गोबर तो बहुत तोरे सबके रहत है, लेकिन कंडा पाथे वाला क्यों ना है? नहीं रहा, नहीं। ठंडी भर हमरे कंडा कंडौरा में से ले ले गए हो दोनों भाई। हाँ। याद है? याद तो है। और कौनो सामान बताओ, दुकान ही पावत हो, 5 वाला नमकीन, 20 बिस्कुट, चकली, चॉकलेट कुल खरीद खरीद दिए थे, तो हाँ, पन्नी लाल मदद तो बहुत करे। बहुत, हाँ। तब का? गुरु भाई, हमका जाने दे, देखो, भाई, कमात हो भी, नौकरी उकरी मिल जाए, तो पर मुँह तोरे सब। जब जानत है कुल, अब जाए थे। गड़िया दबा दे, अबे नहाए, नहाए बहुत देर होते यार। हाँ, तो अब अबे दुल्हा सजे लागी तो नेउछी उछी नहाए डाल पाओ, तो गुस्सा ही। जाए बतवाते हो अपने दादा तो बतवाए नहीं। हमरे सबका बताई दिए, हमें नमा बताई दिए, कौन बक सारे नहीं के, तो नमा बताए तो औरो नहीं दिए। तब का? खौरिया जाते तुरंत। एक देख के जला थे, तो इतना चिढ़ावत रहे पहले ना उनका। हाँ। चिढ़ावत रहे कि नहीं चिढ़ावत रहे, बता हाँ, दे। चिढ़ावत तो ऐसे हमारा आवे की है। तब वहाँ पढ़ लिख ना रहे। ये अच्छा, कौनो मेर फुसलाओ यार, जाएगा। चला जा। मंगरू, एकर नमवा बताइबू तो भड़क जाई। तो वो है। तो कौनो हिसाब एकर नमवा बताई दे, सीधा है ना? हाँ, गिरधारी। हाँ, गिरधारी बताई दे। बता दे, जा, जा, जल्दी गिरधारी भैया के बताई दे। हाँ। और कौनो मेर से दे दे गड़िया के आगे, हमें तो बहुत मदद करे। तो वो है, कंडा उंडा कुल देहे रे, ठंडी में तापा गया है। अब फिर अगले ठंडी में लेके जायो, हाँ। लकड़ी उकड़ी, कंडा उंडा कुछ पियर कटावे वाला। हाँ, ठीक है, ठीक। चलो, तो कौनो मेर जुगाड़ लगाई दी। हाँ, पन्नी लाल, तोहरे दो जने ही रहो, आए? हाँ। हमें ये सब कौनो मेर से दादा फुसलाए के ए बुदैया, ए बुदैया, ना खड़ियाओ। अगर देख ले दादा ना, तो दिए ना बेके, रोडोप जाए खड़ा रहा। रोडोप खड़ा है हाँ, तो ठीक है, पन्नी लाल, गिरधारी भैया। हाँ, ठीक है। रोडोप मिलो। रोडोप हाँ, मिलो, ठीक है, हाँ। ठीक है, ठीक है, जुगड़वा कह देगा, हाँ, ठीक है, ठीक है। जाओ तो रे, जाओ। हाँ, बहुत सहायता करे। ए दादा, दादा। का हो रे? ई तेलवा बर्बाद करे तो काहे लठिया में लगा लगाए? अरे पूछो ना भैया। हाँ। एक गाँव के बहुत बहला लड़का है एक ठो। अच्छा। गाँव में जब जब जाओ, सार वो हरदम में चिढ़ावा करत है। कवन? वो पन्नी ललवा हुए सार। पन्नी ललवा? हाँ। तो ये लठिया से मारक चाही। इस तो तेलवा लगाई थे, मजबूत है जाए डंडवा हमार। अब की कहूँ मिल गए ना, हाँ, हाँ। तो यही में मारब ना कि गड़िया लाल हो जाई। अच्छा। हाँ। हाँ, तो मार दियो अब की। हाँ, तोर कुल के कमवा होइ गए रे? हाँ दादा, कमवा होइ गया है। होइ गया है, सही में बताओ तो। एक ठो काम रहा। बताओ। वह गड़िया चाहत रहा। गड़िया? हाँ। कौन गाड़ी रे? दोस्तवा आए रहा, मांगत रहा, कहत रहा दे। अरे गिरधारी भैया आए रहे। अच्छा। हाँ, तो कहत रहे कि गड़िया दे दे तो थोड़ा काम रहा। गाड़ी वाड़ी हम ना दे पाई। हाँ? गाड़ी वाड़ी हम ना दे पाई। काहे हो दादा, गुस्सात काहे हो? गड़िया का बा? दादा। एक ठू वह बचा है। हाँ। निशानी हमरे बूढ़ा का है। हाँ, हाँ। अब वो दे देबे तो हमरे में लगा का बची, बताओ? अरे तो गड़िया फिर आई ना आए। आए? गड़िया आई ना, लौट के कहूँ लइ जाई तब। कहूँ लइ जाए, खराँच ओराँच लगा दिए, तो के बनवाए? तू बनवाए? नाय लागी खराँच ओराँच। ए दादा, सुनबो बतिया हमार। हाँ। चाहे जब, चाहे जौन पैसा कौड़ी काम लागत है, हाँ। गिरधारी भैया तुरंत हाथ रख देते हैं। अच्छा। चाहे जहाँ जावा जाता है। हाँ, हाँ। गिरधारी के बात करत हो? हाँ, गिरधारी। अच्छा। तो पन्नी ललवा सारे के न दियो, बहुत कमीना है सार। ओकर सारे बात ना करो। हाँ, लेकिन पन्नी ललवा। अरे, तो ना दे पाए, जा, जा। अरे दादा, यही में ना करो। अरे गिरधारी भैया है, उनके तो। तो पन्नी ललवा काहे बुलाई? पन्नी ललवा? हाँ। अब नहीं दोनों जने जाबे है, गिरधरियो है। अब गिरधारी के वजह से मांगी थे ना, हम मांगी तो आगे ना भाई क्या। अच्छा। हाँ। गिरधारी हमरे सबका बहुत का ना है काम करे हमरे। हाँ। हाँ, चाहे जौन कहा जात रहा ना, तुरंते पहुँचाए देत रहे हमें। ठीक है, ठीक है। अच्छा, एक बात सुन लियो। हाँ, हाँ। गड़िया दे दी था। हाँ, दे दो गड़िया। तनको, तनको खराँच लाग गड़िया में ही। अरे यार। डंडवा जानत हो? हाँ, हाँ। ये डंडवा से यही में मारब ना कि हग मूत मरी है। का गिरधारी का? तोरे दोनों जन का। तो गिरधारी खरोच रहे तो हमें दोनों के काहे मरबो? तो गड़िया के मांगा है? गिरधारी मांगा है कि तोरे दू जने हमरे लगा है? बताओ। अब गिरधारी आए हमरे से कहीं कि दादा गड़िया मांग के दे दियो, तब का किया जाए? दादा हो। कुछ कहा तो सुन लियो। उनका हम समझाए दे पहलवे। हाँ, समझाए दे। गाड़ी में हमरे खराँच ना आवे के चाहिए। ठीक है। नहीं तो ओका तुका डाँड़ भरे के पड़ी। हाँ, जा, जा। हाँ। तो दे दे। कान खोल के सुन ले मगर अब उधर। हाँ दादा। हमार बूढ़ा तो छोड़ के चली गई ना हम्मे। हाँ। और दहेज में वह गाड़ी पाए रहन। हमरे बूढ़ा के निशानी वह गाड़ी बचा है। हाँ। और गड़िया में या कहूँ खराँच लाग, तो ई डंडवा देखा थी। हाँ। ई डंडवा से तोरे दोनों मिला के गड़िया में खराँच लगाए देब हम। नहीं दादा, ऐसा ना होई, चबिया लाओ दे आई अब। ठीक है, ले चबिया। लाओ। हाँ, दे दे दादा चबिया। अब बताए दे उनसे। हाँ। कि सही चलाई है। हाँ, अब ठीक। पन्नी ललवा के ना दिए हैं। हाँ, ठीक है, नहीं नहीं तो डंडवे डंडा मारो तोरे दोनों जन का। नाही दादा, पन्नी लाल के नाही दिया जाई, हाँ। गिरधारी भाई के दे दिया जाई। हाँ। हाँ, उन्हीं ए, बुधे, दिया ना का चल दे दी चबिया। जा ले। जाई थे नहीं तो ओकरो बरती जाई। ए पन्नी लाल यार, इतना घाम लागत है, ई रोडवा में खड़ा करके पता नहीं का करत है। ओहे तो बे समझ में ना आवत कहाँ रह गए, खेतवा में से आवे, घर में गवा, तब से दिखाई नहीं आवत तो है यार, आवत है। वो आवत तो है, आवत तो है, गड़िया लावत है बे। हाँ, आई गए दोनों मिला। मैं भरोसा रहा बुलाई। आए गे? का हाँ, पन्नी लाल भाई। बे, बहुत देर कइ दिए यार। लेके चला तो आयन है। हाँ। लेकिन सही से लेके जाए का। दादा हमरे कहीं नहीं ना। हाँ। कहूँ गाड़ी खरोच आए जाई। हाँ। तो तोहरे दोनों इनके गाड़ी पर खरोच हम मार। अरे तो टेंशन ना ले, अगर हच्चवा आई ना, तो इतना, हाँ, का? दादा हमरे काव कहत रहे जानत। काव? कहत रहे अगर गिरधारी ना होते तो गड़िया ना दी। अच्छा तो ठीक है, हमें देखे जरूरत है, अरे सुन। तहार नमवा सुन के ये मेर जर गए। हाँ, हमार भैया, हमें जाए दे, घाम बहुत बुरा लाग है। हाँ। कही ते हच्चवा जो ना आवत है, हाँ, हाँ। हच्चवा आई तो ऐसन मेर उतारब ना कि तोरे टंकी के तेलवा ऐसे हीली ना, ओकर टेंशन ते ना ले, जा, जा। तो भैया ठीक से ले जाए। हाँ, तो टेंशन ना ले। का है ना, गड़िया हम दे देते का ना, हाँ। तो जियरा हमार धकर धकर। हाँ, हाँ, ते जा, ते जा, देर होत है भैया, जा यार। सही से जाओ, जा तो जा। राज बे ते ले जा, ले जा, राज गड़िया राज है। हाँ, इतना तो क्यों अपने मेहरारू के सेवा ना करे, इतना तोर बप्पा एकर करत हैं बे। अब तो हमरे इतना, हाँ। हमरे इतना क्लोज ना होते तो का कर देते हैं। चलो, हाँ। बात है, तब बस। हाँ, हाँ, चल। बहुत कुछ कमी है, अगर बप्पा कितना मुहा पे तूर फूक दे भी जरा का तो चाहिए तलो अलग कुदाए दिख गड़िया एकर। हाँ, तो जान से ज्यादा मुहात है। जान से ज्यादा मुहात है। ए गिरधारी। हाँ। हम का कही थे ना? का? आप चलिए भी चाय पियावा जाए, मेरे चाय पिए के बहुत अमन लाग है। वैसे अभी बरतिया नाय निकरी आए। सजवा के 6-7 बजे कहूँ दुल्हा सजी। 8 बजे तक बारात निकरी, ओकरे बाद आवा जाए चहिया पी के, तब नहावा आवा जाए। चल, चल। ना, गड़िया तो मिल गइबे किया है, जब जितना तेलवा भरा उतना तो उड़ावा जाई ना बे। अरे तब का, तेलवा तो अपना तब कुल कही ले। अगदा अरे टंकिया में तनिक भर तेल नाहीं डाले रहे हुए कुल मिला, ये देख एकदम दपदपात। हाँ? यही रोक देते तो पेशाब कर लेते थोड़े के। पेशाब, ए यार, तुका हरदम में पेशाबो लागत है। अरे कई ली, हम आइत है यार। जा, जा, कर। रुका 1 मिनट। जा जल्दी आ। हेलो, अरे यार, एक ठो गाड़ी बतउते यार। अरे सेकंड हैंड में गाड़ी लिए के रहा है एक ठो यार। हाँ, 25-30 हजार का बजट है। हाँ, हाँ। अरे ले लिया, पैदल चले चले बहुत हालत खराब है। हाँ। तो बताओ, कहूँ मिले तो बताओ यार भाई, बहुत परेशान है। हाँ, ठीक है, तो बताओ। का भैया, गाड़ी वाड़ी हेरत हो का? हाँ यार भाई, गाड़ी हेरत है। कौन गाड़ी चाहिए? अब गाड़ी हेरी तो कौन गाड़ी का, हेलीकॉप्टर चाहिए? मतलब, ये दो चक्का वाला? हाँ भैया, 25-30 हजार में और का, ट्रेन और जहाज नाहीं मिलत है। 25-30 हजार? का भाई, बेचबो का? ये देख ले भाई, अगर तोका अच्छा लागे तो ले लेना। देबो तो ले, यही खातिर तो बतवा रहे ना, और का सुनत रहे हो? हाँ तो यार देख, अगर पसंद आवे तो ले लियो ना, हम कही तो है, देख लियो, एकदम नया चक्का उक्का कुल है, मॉडल वॉडल सब एकदम फर्स्ट क्लास है। हाँ। हाँ। तो लाओ दे दियो भैया, तो हम ही लागे ले ले, यही लागे दिया। 35। 35 नहीं। हाँ। 25-30 है हमार बजट, और तुम्हें हम 30 दे दी थे, हमें बहुत जरूरी है, हमें जाएगा ससुराल। भेज दिए। एक काम करो ना, लेकिन 30 दे दे भाई, 30। लाओ, हम फटे से जो हम दे सकते हैं, भाई। हाँ, हमको बहुत जरूरी है भाई, जल्दी फटाफट आने मार। लाओ, मार दी। आई गो, चाबी में ला दे, जल्दी जाओ, जल्दी जाओ यार, रुके ना आए। निकलो। बेच दिया ना भी। अब भाई गिरधरिया से हम का बताई, कहूँ सार बताए न दिए बेच दी थी। चोरी वाला इल्जाम लगाई दी कि चोराए लेगे कौनो। हाँ। अरे कितना टाइम लगावत है यार तैं। हमरो तोरे बैठे बैठे हमरो लाग गए रहा बे। अरे अब होई गए, अब चलबा। चहिया पी के ना, ओकरे बाद फट से आओ, नहाओ, आओ, आए? हाँ, तब चला जाए बरतिया। हे, गड़िया कहाँ है बे गिरधारी? अरे, यही तो गड़िया खड़ियाए रहन का बाबा? हमहू जानी तो यहीं खड़ा रहा गड़िया, तो हम्मे ते का पूछत है? हमहू तोरे पीछे तो गए हैं। सभा करे हम गए रहे, तो यहीं रहे ही। हाँ। तो जानत हबे कि हम जानबा? हम नाय जानी देबे, तोरे पिछवा हमहू आए ने, कसम से यार, हमें नाय पता है गड़िया कहाँ चला गया। तू ही लिया रहे, तू ही जानो। ते कौनो मजाक वजाक करे, ते कौनो बैठाए रहे, लुकवाए उकवाए रहे, का ठही ना? कहाँ हम लुकवाए रहे? मने हम गए पेशाब करे कि लुकवावे गए? वाह यार, तो हमहू तोरे पिछवे गए ना, हमें का पता गड़िया कहाँ गवा यार। हमारे गुस्सा ना लुकवाओ, जाने बताए दे कहाँ गड़िया है। अरे कहूँ चूटी थोड़ी हुई कि कहूँ लुकाए गई, इतनी बड़ी गाड़ी बे कहाँ चली गई हूँ? के लेके चला गए? कौनो मनइयो तो ना देखा दे कि कौनो लेके चला गवा। मैं लागत है कौनो चोराई तो ना लीस गड़िया। चोराई लीस? मैं लागत है इधर। अरे बाप रे, चोरियो हुआ थे का रे? तू ही मांग के लेके आए रहे हो, तू ही भरे हो। हम काहे अकेले भरबे, तू ना आए रहे हो लेके सगरिया हमरे? बरतिया चलते हो, तू तो खाते हो खनवा। वो तो बतिया सही है, हाँ। लेकिन हम ही तो गए रहे पहले, पिछवा तू गया। नहीं, हम अकेल नाहीं भरबे, अगर भरे के डार आए के बात हो, तो हम का करब, हमरे नहीं, अगर 20,000 की गाड़ी, 10 तू ही दे, फिर 10 हम दियब, अकेल नाहीं दियब हम। कहाँ दिया? अब हमरे लगे पैसा हुआ तो जूता ना खरीद लेते। हम घरे जाबे ना करे, तू ही जाओ अकेले, उनसे कहो गिरधारी। हम काहे जाए के? हाँ, तब का हो? तू ही मांग के लेके हाँ, चलो। चल, कौनो मेर कहा जाता और का अबे कहूँ देखातो ना एको मिला देखा थे। भाई, हमरे जेबिया में 1 रुपया ना है, हम कहाँ दियब कहीं अपने घर से लेके आओ, गिरो रो धरे कुछ हुआ और हम ना जाने थे। वो तो है, समझा जाए, देखा जाए। हाँ, हम ना जाने थे बाबू, अकेला हम ना है बराबर। अब बताओ, चोरी हुई गवा गाड़ी, हाँ? ये बताओ यार, कहाँ चला गया यार? मंगरुआ कौनो काम नाहीं करत है, कुल काम हमहीं करे के पड़त है। सिर्फ दिन भर ओका घूमे के चाहिए सारे का। का बे पन्नीलाल? ये मुँहवा का इतना बुरा बनाए ले यार? गिरधारी भैया, ये काहे रोवत हो? बरतियो नाहीं पहुँचा कर, गड़िया तोर चोरी हो। का? अब दादा हमरे छोड़िहैं ना हम्मै। ए बुढ़ाया, कौनो मेर बचाए ले ना, हमार बप्पा हमें मार डरिहैं। अब बचबो ना है। अब गड़िया में तोरे भाई डंडा खोस खड़ियाए दिए, नहीं तो जब तक गड़िया लाग ना हम कहे ना आवे, हम गए पेशाब करे चला गए और ये गड़िया बैठा रहा, पता नहीं कहाँ गड़िया ही गई। अरे अब्बे काहे झूठ बोलत है, हम चला गए रहे, तय बैठा रहे। गिरधारी भैया, कौन मेर भवा बताओ सही से। हम कहेन ना, अब्बे जाए तो दादा लगे अपने। हम कहेन जाए तो हम पेशाब करे, ते गड़िया देखा करे। अब हम गएन करत रहेन, इहो सार पीछे में पहुंच गए। अब ये झूठ बोला था, मैं हम चला गए, पहले पेशाब करे, गड़िया बैठा रहा था, झूठ बोला था। सारे नहीं, हमें ना झूठे फंसावत है, बताई दी था। गिरधारी भैया, हाँ? ये हमें लागत है बहुत बड़ा चीटर, पहले रहा, हमें साथ ही पढ़त रहा ना, तो पेन when बहुत चोरावत रहा। हाँ, तो सार, ये चोर है, कौन? हम कसम से भैया, कसम से। आ गए कुल। ते हमें काहे का? अब हम जानित रहा है, दादा के अपने हम गोहराइत है, और दोरे दुनियन के गाड़ी में लकड़ी करत है। ए, हमरे दादा हो! गड़िया यह मांगिस रहा, हमें काहे कहा था? ए भैया, कसम से, कसम से, ये चेहरा गड़िया बैठा रहा, पेशाब करे चला गया, नहीं, ये बैठा रहा। ई कुछ कीस की काला कांडी बे। ई जानो तो कितना सार उखमजी रहा स्कूल में। उखमजी तो सार है, ये है। वैसा है वही। हम कुछ नहीं जाने थे, दोनों जन के भरे परे। ए दादा, ये आओ। मैं फंसावा दे सार। ये आओ जल्दी से, गड़िया कुल बेच डारे नहीं। अरे ना बुलावे, मार डरिया में। ये पन्नी ललवा भाग गेले, वो गड़िया लेके गई रहा। हाँ। और कहा था गड़िया है नहीं, गिरधारो वहीं रहे। गड़िया हमार कहाँ गई रे? ए काका। ए काका, हाँ। यहाँ और वो तो सिर्फ हेरुआई दी सारी पन्नी ललवा। तो ये का सारे के कहारा दिए के? जब तेका कहना मन नहीं दिए के तो एका हम नहीं मांगे रे गाड़ी घोड़ा। अरे यह मांगे से हमार नौवा सारे हेरुआई दिया, चला गया ना मुता। अच्छा, हमसे दूर रह, दूर रह। ये जब जब हम जाए थे तब हम ये छेड़ा रहा है। हाँ? हरदम में कहा, ये दादा। कहाँ जात है? काका, हम नाई गड़िया मांगे रहेन, यही मांगिस रहा। पूछ लियो अपने बुधया से। ये तो कहिस गिरधारी मांगे नाई, हम गाड़ी घोड़ा नाई मांगे ए ना। काका, ई झूठ बोला सार, ई हमसे कहिस कि चली गिरधारी काका गाड़ी रखा है, वही लिए चली, हमें पता ही ई सार बेच दीस वही, बहुत ही कमीना है, जाने हो, हम नाई जान मांगे का वांगे। कही रहा रे? इन्हीं पन्नी लाले ना मांगे ना गड़िया, हम झूठ बोले ना दादा। सारा उन्हें के झूठ बोलबे, ये डंडवे से लठियाए के बे। ए दादा, ये गड़िया पन्नी ललवा ना दिए ना, तो लठिया के गड़िया में डाल दियो सीधा। एक बात सुन ले, हाँ। अगर गाड़ी हमार ना आवा, चाहे जहाँ से लेके आओ, चाहे जहाँ से लेके आओ गाड़ी, नहीं तो तोरे घरे वरहाना लेके जाबा है। जा वरहाना लेके, लेकिन हे दादा कसम से काका हम ना लेके गए गड़िया चोरी वोरी ना, वो बेचन उचन ना, ये लेके गवा की। अरे काका पेशबो हम करे गए, पिछमा यही रहा ससुर। और जैसे हम गए पिछवा ये पहुँच गवा। चाहे तू गए पेशाब करे, चाहे ये गए, दोनों जने साथे रहो। अब दोनों जन का हेर के लाओगे गाड़ी। हाँ, तब ये नहीं रही है, ये नहीं मांगे ना, हम काहे लेके आई, नहीं, दोनों जने लाइक देबो गाड़ी। दोनों जन के घरे जाबे वरहाना लेके। साथ में गए रहे हो। जाए तो तोरे बप्पा के लगे। हाँ। हाँ, दादा, चलो। चलो दादा। चिरई थोड़ी हेराना, जोनो रहना ना ले जाबो, गाड़ी हेराना, हेराना तो लेके जाबे करबो, लेकिन ये गड़िया हमें यही ऊपर शक है कि ये बेची से गड़िया था। हमरे मालकिन के निशानी हुआ, चिरई बनाए हो। गड़िया तो तोहार बप्पा लेके आई है, दी है, चाहे जहाँ से लेके आओ, पूरा यूपी में है, हम अकेले नाय दिया भाई, अकेले नाय हेर भाई, ये नहू जाए साथ में हेरे हमरे। तू जाए, तू जाए। हाँ, दोनों जन का जाए खाए। हम नाय जाब हेरे ओरे, जाओ जोन करे को कह लियो। हम जब गाड़ी नाय है, बेचे नहीं ना, पता नहीं कौन चला गए पेशाब करे का, कहन गड़िया बैठा रहा, हम आई था। अरे सारे, हम कह रहे हैं कि तय कह रहे, काहे झूठ बोला तेरे? चाहे तोरे दोनों जने कटो और मरो, हम जाए थे तोरे घरे, और गड़िया दिए तार बप्पा, ई लागे जा। चलो दादा, अरे चलो। काका ना जाओ। जाए दे, जोन करे हो, चलो, कह दिए, आज जाए। पन्नी ला।